का लेबे? चार गोड़े खसी लेब। उहे निहा दा खाए के दाल नहीं, पिछवाड़ा मांगे चना। बाबा, बाबा! बैठ। बैठ, बैठ जा। का बीच में टोनी मारे लागत है? ये कुदार अउर लाए होते, तुहू न गोड़ाई लेते बैठा है। अरे तो के के मांग के लाए कुदार यार, केहू देती होती है ये नहीं। अने ले तनी गोड़ा। का भा यार? गोड़ा हम जारी तनी एक नंबर। बस एक मचिया पे गोड़ा एक नंबर लागत तोरे। करबो न करी। पता ना कहानी क्या ढकेल के आए हैं जोन। अरे यार भाई, तोका हम घरे हेरत रहे, हियाँ बाटे। कहता बिना हमका घरे हेरत रहे। अरे यार, घरा काल सेब आ रहन संझवा की 2 किलो। हाँ। और सब गदेलवा खाए, मेहररुआ खाए, समऊ खाए, त एक्खी बचा रहन, हमके तू खवाए दी। उहो एक सेब लाया है। अरे यार, दोस्ती में और का, पूरा लाइक तो बताई दी 2 किलो। को में का टीका है? अरे कुछ ना हुआ, मेहररुआ ले रही हथवा में ना। अच्छा, सिंदूर लाग। हाँ, सिंदूर लाग गया। चल तब ना खा ले। चला ठीक है। कहो तोका कहे रे गोड़े, तू बड़ी बढ़िया सेब खाता है यार। अरे यार, भगत आन देहेन यार, कहीं खाए ले यार। भगत देन है? हाँ। केहू दिन ऐसे खावा जिन करे तो वो बतावे दी जोन। काहे? भोगबे नाहीं जैसे एक आध दिन। केधक भोगब? गोड़े करे थिए बैठा, हटा। हमारे साथ दोस्ती से जलन होत ना, हम जानत ही ना, सेब हमका दे तो जलत है। दोस्ती से हम जलत ना है ना, देखे का दिन फोड़ के निकरे तोहरे ऐसे। कितना मीठ है यार। खाई ले, हमके खाए के ना है। हट बे। मार दो। काला छोड़ दे, का बताऊं? मार दो। ए बाबू! मार दो। बाबू! हाँ। मार दो। इनका देखा का भा है? का भरे? ए लोटे का भरे? के है बे चला गया? अरे तोर बाप आई हम। ते बाप ना दोगला है ते। आ ससुर नारी तोर बाप आई हम। मार दो। अरे पकड़ लौंडे इधर। मार दो सारे। अरे यार बाबू। पकड़ लौंडे। अबे हे लौंडे पाल लो, सीटा मार पहले, जा। चक्कर आज लागत है। सीटा। क्यों रे? का हो बाबू? चक्कर ओकरे आया, सीटा हमरे मार दिया तू। तू इनका पानी लाओ, जल्दी सीटे मार। तोका का दिखाता है? रहता उल्लू कुल्लुआ साले नहीं के तू। उठा बेटा, उठा, उठा। अरे। हट। हट। का हो भैया? हट। बाबू। पकड़ा यार तनी के। एक खेत गोड़त रहे, उन्हें पहलवान के रहे, सेब लइके। का बाबा ही? हाँ, हम कहला, उन्हें खिया नहीं है, तब ऐसे भी लफड़ा होत। अब कहाँ गए न? अपने घरे जइहे और कहीं आई है वो? इनका ले चला कहता भैया। Sit down. भैया, हम तोहार बाप ही। तो बाप नाम है दौलत राम है तो। बाप के नाम लेत हम पगलाई गया कहता है। हट। ए, इनका ले चल। मतलब है, ऊपर ही चक्कर है, ले चला। छोड़ दे हमका। अरे शांत रहा बेटवा, शांत रहा। छोड़ दे। चला, चला, सीधे भाई। कह दे, छोड़ दे। चला, बाबू, थामे रे यार। अरे हमके ज्यादा ही काम हो जाए। अरे मारा ये भी तो खा लिया जाता है। हमका पकड़ बे। अरे यार बाबू, हो गया। छोड़ देते। हम ना जा। चला, ले चला यार। हम ना जा। अरे, कतो लिया ना जाते। कह दे ना जा। चला खाना खा ला घरे। खाना ना खा। हम खाना ना खा। चल बे। हमका चल बे, जा उड़ा। चल, अच्छा, ठेका पे लिया चल। दारू ला। हाँ, ठेका पे चल। चला, दारू लावा। ठेका पे चल। नहीं। ठेका पे चलत ही। छोड़। हाँ, तो बच्चा, का परेशानी है? बाबा, परेशानी है ना, 5 साल से हमरे मेहरारू के लड़के ना होता। कहाँ रहत है तू? बाबा, परदेस में। परदेस में? जब तू परदेस में रहत है, तोहरे मेहरारू लड़किया कहाँ से होए? नहीं बाबा, बिचवा बिचवा में घरे आई थी। अच्छा, ई बताओ, तोहका रात में देखात है? काहे बाबा? जौन पूछत है, उत्ता बताओ बस। हाँ, देखात है। का देखात? कुछ ना है। तोहरे घरे के बगल में एक चुड़ैल बा। का बात करता है बाबा आप? जब तू घरे आवत है, तो ऊ तोहरे मेहरारू के अंदर समाई जात। अच्छा। बाबा। हाँ। ए समस्या कोनो समाधान बा? सब समाधान है बच्चा। हाँ तो बाबा, जल्दी एक उपकार करें हमरे ऊपर। नाम बताओ आपन। चोन्हर। चोन्हर। गाँव के नाम? गाँव के नाम तकिया है। तकिया। जा रे तकिया के डीह महाराज, मालिक इतनी के जून के खास कई के ये बच्चा के ऊपर ना, बच्चा के ऊपर बराबर से महाराज ध्यान दे। मालिक, एकरे साथे एक ही औरत भी रहे। हाँ मालिक, कौनो भी कष्ट है, सब कष्ट के दूर करब मालिक। बहादुर, इतनी के जून के तोहका हम तीन फूल लवांग देत ही मालिक। अगर झूठ होई ये मालिक, तो जान लिया तोहका कऊ के पूत हराम। हाथ आगे कर। एका लई जा। हाँ बाबा। अपने मेहरारू खवाए देहा, 9 महीना बाद तोहका खुशखबरी मिले। ठीक है बाबा। और अगर खुशखबरी मिले तो हमरे लगे आया। और एक बात के ध्यान रहे। कौन सी बात बाबा? कि एका दूसर केहू खाए न पावे। ठीक है बाबा। जा, कल्याण हो बच्चा। छोड़ दे। हट, हट। बच्चा बैठा। शांत। बाबा, इनका देखा था नहीं। बैठा बेटा, बैठा। शांत ही। छोड़ दे, छोड़ दे। शांत ही। हाँ। तो हमका बोले ठेका लाई जाता, हियाँ का लाए? हाँ? बेटा बैठा, कुछ हियाँ शांत हो जाए। हट! अरे, अब भाई बताई, बाबा के लगे जाती तो का है, उते का? कैसे भाई? पता ना बाबा, देखा। अच्छा। यार, मैं खास कई के इतनी के जून के माल। अच्छा। चुप। शांत रहबे कि ना रहबे तै? कैद कई देब, जाए न पउबे। आओ लेबे। बेटो शांत रहा। ए काका, ई सेब खाए बा, सेब। तहु देबे? अच्छा बाबा, जिने हन पहलवान नहीं देहे रहेन। पहलवान, वो सेब में पता है का रहन है? मालधनी भूत। और खाए, सुनत है बाबू? बताओ बा। हट! ए! आओ देबे? होश में। होश! हट! मार पिट गई का बाबा? हट! बकरा खाब हम, बकरा। तोहका सब खवाउब, लेकिन जैसे आए बाटे, वैसे जाए पड़े तोहका। बकरा ले। बकरा ना तो कहीं पड़वा वही मिले। हट! शांत। दारू ले। सब मिले। सात रकम के फल ले। सब मिले बेटा। सुन, शांति से बैठे हियाँ। का नाम है इनका? शांत। का नाम है? झगरू। झगरू। यार, ये महाराज खास कई के झगरुआ के डील पर देख तो महाराज का है। ए, चल, चल घोड़ा। अरे, घोड़ा चल, पकड़ा यार, घोड़ा चल, घोड़ा चल, घोड़ा, घोड़ा। अरे, ऐसे कैसे? चल, बाहर बैठ। सार काट के धइले, कितना शांत से बैठ। पकड़ा यार। छोड़, हम काम बैठा ही। चल, चल, हुआँ उठ, उठ। ये बैठा। उठ। यहीं बैठा। बैठ, जहाँ मन का वहीं बैठ, लेकिन अबकी गोला डाँके के ना चाही, बता देत ही। और जवन जवन पूछत, ओका सही सही बताया। चल, बताओ, कहाँ से आए, कैसे आए? ना बताउब। ना बताउबे? ना बताउब। अच्छा। यार मैया, तोहका चढ़ाउब मैया, फूलवा लवंगिया। बेटा, शांत रह तनी के। मैया, तोहका चढ़ाउब नारियर। अच्छा। उंगल खा, उंगल खा। उंगल खा। कहो। हाँ बाबा। ओसी कौनो दुश्मनी है का तोहा से? हमार के दुश्मनी नाहीं ना। पुरानी दुश्मनी रही बाबा, नहीं सब बोलत है ना। हमार नाहीं ना, दौलत राम का है। का समस्या है, मतलब परेशानी है दौलत राम के, बताओ कौन दुश्मनी है? बाबा कुछ रहन मुला भाई, मामला सलटा है। यही बताए। ना बताओ। ना बताउबे? ना बताओ, पहले लेब। बात तू रे ऐसी तैसी, का लेबे? चार गोड़े खसी लेब। उहे निहा आधा खाए के दाल नहीं, पिछवाड़ा मांगे चना। बाबा, बाबा! बैठ। बैठ, बैठ जा। का बीच में टोनी मारे लागत है? काट दऊ। शांत, शांत। सब मिले। तुरंत चाही। अरे तुरंत तो हियाँ पैदा ना होए। हम कहत है 15 दिन के मोहलत द्या, 15 दिन के मोहलत द्या, एका आराम करा एकदम से। एकरे डील पे उब्या ना, ला जबान काटा तब मिले, ऐसे ना मिले। तै काट, ना आउब। यार एडी महाराज, मालिक इतनी के जून के खास कई के ये बच्चा के डील पर से मालिक, ई माल धनी भूत मिट्टी, अच्छा, कट जाए चाहिए। ए! ए! शांत काका, और का का चाही फटाफट बताए द्या। सात रकम के फल। घरे में चाहे नून चाट पानी न पियत होई, इनका सात रकम के फल चाही। शांत। ये तो हटा दे। बोले ना। दुश्मन आई। बोले ना। क्यों ना बोले तोहका? क्यों ना बोले? और का चाही बताओ जल्दी। हमका सात कुआं के पानी चाही। सात कुआं का पानी? हाँ। ए जमाना में कुआं सुखाई गया है, कहाँ से तोहका लाए के दीन जाए? हम ना जानी, चाही हमका। मिले, मिले। नलका के पी ले। नले ना, कुआं चाही। मिले, मिले, सब व्यवस्था होए महाराज। कुआं कबाड़े से भटिए सब। भिनसरवा से बाबा चिल्लाता है हमका। शांत रहा, सब सही होइ जाए। देखत रहा, 2 मिनट के अंदर भाई इनका हम बैठाए देत ऐसा जगह कि निकल ना पइहैं। ठीक है। चल, पकड़, पकड़। पकड़ा। न लेब। न लेबे? न लेब। जबरदस्ती पकड़ा बाबू। पकड़ा। अरे यार, ए काका, जबरदस्ती कौनो काम ना हो। पकड़ा, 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 पकड़ा। तै वो जाना त ढोंगी है। कौन कहत ढोंगी? हम कहत है। रुका तो फिर पता लागे के ओझा है के ढोंगी है। देखा दम हो तोरे, देखा। हाँ, आज है। दिखावत है तो देखा। कहा। देखी कितना औकात है तोरे। यार, ये मासान झूठ का बोलना, अच्छा, झूठ का बोलना नहीं। महाराज, इतनी के जून के अगर झूठ हो जाए, महाराज, पूरे मुँह में करिखा लागे, महाराज, लाई के बैठ जाए। रह दे, रह दे, रह दे। हाँ महाराज, लइके आओ, घींच के ला, पूरी बीमारी आवे चाही महाराज। अगर ये कौ छटक गए तो जान लो महाराज, मुँह में तोहरे करिखा लाग। रह दे। रह दे। अब समझ में आए? हाँ। तो ई बताओ, जाब्या कि ना जाब्या? जाब। हाँ, तो कब जाब्या? 4 दिन बाद। 4 दिन बाद ना, तो हम 15 दिन का टाइम देते हैं। हम कबे मजा आवत आए इनके ऊपर। ना, लेकिन अब भाई तो तोहका छोड़े के पड़े, 15 दिन बाद तोहार विदाई करब। लौंडा सही है। अरे लौंडा सही है तो बहुत लौंडा है, उनका जाए पकड़ा। ना पकड़ा। काहे ना पकड़बे? बाबा चुड़ैल लिया का? ना, चुड़ैल के साथ साथ माल धनी भूत है। ना, हमका चुड़ैल है, मान ले सुहाग रात मनावे। ए, हमरे दू जने के बीच में तै ना बोल। शांत रहा। शांत रहा, शांत। जा रे मई मासान इतनी के जून के बालक के ऊपर से मालिक, हाँ, लाई के पूरी बीमारी बैठ जा मालिक। अगर झूठ होइ जाए तो फिर जान ला मालिक, हाँ, मुँह में करिखा ना लागे के चाही। ठीक है मालिक। उठावा, होश में होइहैं अब। उठा बाबू तो। देखा यार बाबू तू। ओए! उठ जा बेटा। 1 मिनट। बाबू। हाँ। कहाँ यहाँ लाया हमका? आराम हो गया ना? कहाँ यहाँ लाया बाबू? यही सब का रखे, यहाँ चला। अरे रुका यार, काहे डरात है? ना बाबू, चला, इनके लगे ना अरे रहा। चलते ही वैसे वो बाबू, चला, इनके लगे ना रहब हम। चलता ही। एक काम करा। हाँ। भाई के इनका जा, हम इनका बता देते ही का का जौन आटे इनसी करे क्या है, मतलब परहेज। ठीक। कहाँ नाय जाए क्या है, कहाँ आवे क्या है, कहाँ नाय। ठीक है? हाँ। का रखे है बाबू? अरे वह सेबवा कारण आता है। ए, ई का बा? वो मसान अरे, खोपड़ी है। मसान खोपड़ी आ। ना बाबू। हाँ। ये सही ना है, इनके लगे भाग चला। वो नहीं तो का ठीक कर रहा पागल। हाँ, हम का भरा हमका? और खा ले सेब, भर ले। सेब? हाँ, जो खाए सेबुआ। जनात नहीं, चलो उठा। अरे, लइके जा, इनके सुध न रहे यार बाबू, चलो लइके उठा। जा। लइके जा तू, जा, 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 आराम करा, कतौ जाया ना घूमे। अब का पकड़े है, तू चले जइहैं। सोचा थी बाबा ऊपर हावी नहीं हो गया, चला। चल भैया, तहूँ चल। चल तही, चला, हम जा, जा, जा। नहीं, हम भैया के साथे जाब अपने। एक काम करा, ले आए के जा, कौनो बीच में चला आया, हम बताए देब का का करे के है, का का ना है। ठीक है बाबा। हाँ, जा। चला।